हाँ, घूमता, यहाँ हुआँ यह गली छुछुआता, यही नाम हमार होए। ए भाई, ए रुका, क्या भागा? अरे भाई, ओके मेहररुआ हमरे कहती है, झोलवा लइके उहे जाती है। आज जाए देखी नहीं, हमरे मेहररू लगा पहुँच जाए। जा, जा भैया, देख, देख, देख। ए बहिनी, ए बहिनी। का भा? जानत हू, हमार आदमी ने हमका साड़ी खरीदिया, देखा। हाँ, सही तो बा। अच्छी बा? हाँ। 5000 के हइयो अटे। 5000 के? हाँ। अच्छा। हम महंगी साड़ी लेबे करी, हम सस्ती साड़ी ना पहिरी, जानतू कि ना? हाँ, बताओ ना। देखी तो। देख ल्या। हाँ भाई, बात सही है, महंगी साड़ी, हमहू महंगी महंगी पहिनी, देखत बाटो कितना कढ़ाई मोती बा एमन। ये पुराने जमाना के साड़ी पहिन के बतावत हियाँ। पुराने जमाने में है बच्ची, अब नई चली बाटे, यही भी नया एक हम पहिनी थे। के कहे नई चली बा, गंवार की तरह एकदम। कहा बहुत नीक बा, तोहरो तो एकदम पुरान पुरान बाटे। अरे त हम ई पहिनी एके बात ना करी, जो लीनी ओका देखावे आई। अच्छा। और काबे कहे सोने के झुमका बनवइहें, गोड़े के पायल बनवइहें चांदी के। सोना ओना वो बहुत महंग बा, इसे पहिने के ना चाहिए। रेडीमेड पहिने एक से बढ़ के एक मिलत है, अच्छा से अच्छा। सोने ओने पहिने से ना नाम होत है, रेडीमेड तो दिखावा खातिर पहिने से मनई, देखे में अच्छा लगे बस, बहुत अच्छा बा। सोना तो सोना है, मगर रेडीमेड पहिने के बाद ना एक अलग लुक होत है, इहो जान ल्या। हाँ, हमहू जानती, लेकिन हमें आदमी कहे बाटेन, "तू इसे पहिना करा महंगा महंगा, बस ये फैंसी साड़ी अच्छी लागल," लेकिन ई कहा पुराने जमाने पहिन ली तोरी खान, हमका ई सब ना जमत। इहो कबो अपने जमाना में नंबर 1 पे चलत रही साड़ी, इहो जान ल्या, जब नंबर 1 पे चलत रही तबे हमरे आदमी हमका देवाए रहे हैं। हाँ, तो पहले वाला नंबर 1 के अब लगउबू? मुँह ना बिचकावा, ठीक बा? हमरे आदमी के ऊपर कितना ज्यादा लोड रहा, तोका का पता? घरे के खर्चा देखा, खेती बाड़ी, नात नेवता सब देखत हन, ठीक बा? तोरे आदमी तुहिन तक देखत हन, कबो महतारी बाप का पूछते नहीं। चला, लोड वाली बात है, तू जिन बतावा अब ज्यादा हमका। हमें आदमी कहे बाटे, ई सब पहिन डालू, हरदम पहिने वाला मतलब बाटे ई सब मैं। अबे जब हर ओस पहिने कोई शादी उदी में ना, 10,000 खरीदी है कहे बाटे। देखित कितना 10,000 के खरीदे, तू हियाँ का करे आइन बाटू हमरे खियाँ? अरे मतलब तोका देखावे ला रहे, मतलब तू ऐसे लइ ले, जना माने देखी देखा लेस ना कुछ कुछ, तो देख तो लइ लेती एकदम के तू देख ले, लइ लू इवन टाइप के पहिना करू। हमका एनन धोती अच्छी ना लागत, ठीक बा, हमका ऐसन कढ़ाई मढ़ाई वाली अच्छी लागत है, हम ये पहिनी थी, सिंपल उम्पल धोती हमका जमत ना है, लइ जा अरे तू। तू ऐसे पहिने लगबू ना, तोहरो नाम होए, बहुत अच्छा कहिए सब, बहुत सुंदर लागत है, एकदम जमाए दे ऐसे से कहिए। हम वैसे बहुत सुंदर है, ठीक बा, हमार बराबरी तू ना कर पउबू। हमका कराओ के ना, ना वैसे भी ये सब साड़ी पहिने हम तोहार बराबरी कइ के। तू जात बाटो कि हियाँ जा, काम धंधा ठीक करा रे, तोरे बूढ़ा रोज आइ के हमरे दुआरे कहत हैं, कहते हमार पतोहिया 8 बजे सोए के उठत है। अरे बूढ़ा उढ़ा तो आदत होत पिचाल करे के। अच्छा, तोरे बूढ़ा पिचालिन होइ गए बा? वो तो सबके रहत ही। हाँ, हमार बूढ़ा इस तरह ना बाटिन, ठीक बा, हमार बूढ़ा पिचाल ना करतिन, तो आवे तो तोरे बूढ़ा बता दे, कहते तो पतोहिया तो का कहते पिचालिन कहत रही से। का के कहे मामा आठे पाता रहे। चला ठीक है, जात ही। हाँ, तो जा हियाँ से। तोका बताऊ बेकार है, कुछ देखावे ला ना नीचे। हाँ, तो का करे आवत हू देखावे हियाँ? चलिए, आ बाटिन देखावे, 5000 के साड़ी ली नहीं। तनी खाना निकाल लावा तो खाई। अरे तुहिन से कहत ही खाना निकाल के लावा खाई। खाना वाना ना बना बाटे। खाने नाहीं बना बाटे? नाही। अरे तो का करत रहू दिन में भैया? ओढ़ के सोवत रहे। काहे के सोवत रहू? का कही, तू घूमबे तो हम सोउब भैया। कौनो बात तो वह जरूर, तबे तू मुँह फुलाए बैठी है। का बतिया है? रामचरणक मेहररुआ जौन बा, हाँ। 5000 के साड़ी खरीद के लाए बा। हाँ, तो 5000 के साड़ी खरीद के लाए है, तो ऊ लाए है, तोहका काहे टेंशन होती है? काहे ना टेंशन होए? हमका कहीं तू पुराने जमाना के साड़ी पहने बाटू, हमारा आदमी 5000 के हमका साड़ी खरीद के लाए बाटेन। का बताई, तोहका तो देश दुनिया का आदमी बताए देहन जौन, वही तुहू करबू। बताए ना, लइके आ रहे देखावे हमका, कहीं देख लो, हमार साड़ी कितनी सुंदर बा, सोने के झुमका बनवाउब हम। अरे तो बनवौती ना है, का दिक्कतिया है तोसी भाई? हम कहा तो अगला चाहे जौन करे, चाहे जौन खरीदे, तोहरे पास नाय बा तो नाय बा। रहे कहाँ से? तू कमाए जाबे ना करते, हियाँ उहाँ खेलबे, मैच खेले चला जाबे, कतौ घूमे चला जाबे, कतौ पी के उल्टा रहबे, बस तोका ई इतना काम बा। अगर ओकरे आदमी ना तू कमा परदेस जाए के तो पैसा होई जाए, तो हम रंग रंग के पहिनी। दूसरे के देख के आपन आँख ना फोड़े के चाही, समझतिया कि नाहीं? नाहीं, हम फोड़ब, हमका साड़ी चाहिए, 5000 का खरीदे बाटे, हम 7000 का साड़ी खरीदब, बस बता देते ही, हमका लिया चला। एक्कौ रुपया के साड़ी सूड़ी ना खरीद पाउब, समझतिया कि ना? इतना हमार कमाई धमाई नाहीं बा। और रही बात मैच खेले के, मैच खेलत ही, कौनो दिन जौन आटे ऐसे बढ़िया उठ जाबे, बढ़िया टीम में सिलेक्शन होइ जाए, समझत या कि ना? हाँ, ऐसे होइन जाबे, आज 18 साल से खेलत बाटे, ना भा बाटे, 2-4 साल में होइ जाबे तू ना। अरे तो पागल यार, क्यों लड़कइया में ना होइ जाता है? तोका मैच ना खेले, तो खेले जाए के बा, तोका परदेस जाए के बा, पैसे कमाए के लाए के हमका देख बा, हम 10,000 के साड़ी खरीदब अब की, बस कुछ ना, हम ना जाने, तीन तल्ला के झुमका बनवाबे हम। बनवा लियो, तीन तल्ला के झुमका बनवा लियो चांदी के, ठीक है? चांदी के ना, सोने के बनवाब हम, ठीक बा? हम ना जाने कुछ, नाहीं तो अपन जौन टेढ़हवा खेत बा, ओका बेच के हमका झुमका बनवावा। अब पगला गया है का रे तई? हैं? ना, हम खेत बारी हम बेच के चली तोहार झुमका बनवाई? कौन काम में आवत खेत? उ सरे बा, ऊपर आवत, परतिन पार आवत, तो बेच के कम से कम झुमका बनवा दे, पहिने तहार नाम हो, फलानी एक मिला, तीन तल्ला के झुमका पहिने, सोने के मंगलसूत्र पहिन के घूमत है। हाँ, घूमत है, यहाँ हुआँ यह गली छुछुआत है, यही नाम हमार होए। चली यहाँ तू, बूढ़ बुजुर्ग संपत्ति आटे, बिकाए उकाए ना। ना बेचबे तो हम खुदे बेच डालब, इहो जान ले। हाँ, तोहरे नाम है ये यार, बेच डालबू ना। रहा दे, हम खेतवा ना कूद पे दे देब, साल भर के 6000 रुपया। अरे भैया, का बताई, मेहरारू से तो जौन आटा ब्रह्मा हार गए, तो हम का भाई। एक काम करा, जाए के लाई लू, समझत या कि ना, जौन वह रखे है, लाख 1.5 लाख लाई जा, भजाए ले हो, छुट्टी मिल जाए, खाता तो शून्य हो जाए। ठीक बा। का भाई, के सिंह बैठा, घरे ओरे ना जाता है? अरे बे, घाम खुला है, जौन आटे घमौनी लेता है का, हमेशा घर में घुसरे रहने रख खान। का झूठ बोले यार, मार खाया, हमका बतावता घमौनी लेता ही, देर से घरे ना जाता है। कबे तोका कैसे पता हम मार खाए ही? हम मार ओर ना खाए ही, बतावता। हाँ यार, कितना झूठ बोलबे यार। झूठ ऊठ ना बोलते, ठीक है, जा यहाँ से आप काम करा। केथा बिना मार खाए, ये बताइ दे यार। मेहररुआ मारे बा जौन, बतउबे? अरे यार, तोका सबका कैसे पता चल गया मेहरारू हमका कूटे है? अरे यार, पता ना चले। अरे यार, सब जौन आटे कर दसना ना, रमचरना मेहरारू काटे यार। जानता भैया, पता ना का सरल जौन 5000 का उनका साड़ी लाए खरीद के दे दे हैं, तो पूरे गांव जौन आटे घूम घूम सबका देखावत यहाँ। भैया जौन आटे हमरे मेहरारू के लगे पहुंच गई भाई, देखाई तकाई जौन आटे, हम घरे बा मैच खेले जैसे आए घरे ना, भैया वो बैटवा छोड़ के दे बैट, दे बैट मारे बाटे, ये जान ले भैया पिठिए उठिए एकदम करिया हो गया। कहत यार घूम घूम मैच खेला, घरे आए खाई ले बना बना पावा, कमा धमा के ना खाए, हम 5000 के साड़ी जब तक न ले तब तक घरे में आवे के नाहीं ना, वही सोच में बैठा ही। कहो। हाँ भैया। ए भाई, ए रुका, क्या भागा? अरे भाई, ओके मेहररुआ हमरे कहती झोलवा लइके उहे जाती है। आज जाई देखी नहीं, हमरे मेहररू के लगा पहुँच जाए। जा, जा भैया, देख, देख, देख। बतावा ले, ई साड़ी का लगे, पूरे गांव जौन आटे भूकंप मचाए दे बा। अगर हमरे रहते हुए आ जाते ना, तो मार, भाग डंडा मारी, गोड़वे टूट जाते इनका। कहो भैया। हाँ भाई बा। केतना यार तू ताप्या यार, मारे यहाँ गजहर लगाए दे है यार। का बताई यार भैया, कल रतिया से तापत है। रतिया से? हाँ यार भाई। कहो रतिया से कैसे तू हियाँ तापत बैठा हो? का बताई यार भैया, मेहररुआ घर से मार के निकाल दे बा। का हो तो हाँ, मेहरारू तोका घर से मार के निकाल दे है? और का भैया? केथा बिना हो? अरे का बताई यार, जौन अपने रमचरना बाटन, ओ सरऊ नहीं के अपने मेहरारू 5000 के साड़ी खरीद के दे देहन, हाँ। और उनके मेहरारू साड़ी लेके पहुँच गए हमरे मेहरारू के लगे। अब भैया हमार मेहरारू देखते मान तो कहिस हमहू इहे साड़ी लेब। हम कहे, "अरे पगलो, जौन आटे 5000 के साड़ी पहिनबू त कहाँ रहबू तू? कहीं हमसे ऐसी नाहीं मतलब आए।" हम कहे, "हम ना खरीद के देब भैया।" ते तने में तो पड़े लाग हमरे। अच्छा, मरबो भाई। बहुत मारिस भैया, अगर जौन घर से न भाग होइत न तो आज हम तोहका सबका ना मिली। का हो, तू घरे से भाग ले हा, तोहार मेहरारू पता नहीं के घरे से भगा ले। क्या बात करता है यार? हाँ यार, तोरे घरे भाई हल्ला गोहार होती है, तोहार मेहरारू ही नहीं बा, समझता है कि नहीं? और लड़का बच्चा सब लेके गए। अरे मोरे मेहरारू। अबे साले, काहे रोवत है बे? का करी यार भैया, बताओ, सड़िए ना देह लागत है, मेहरारू कौनो साफ करिए। अबे साले, तोहरे लिए तो जान ले खुशी की बात यह है सारी, तोहार ग्रह कट गए। केस ग्रह कट गए भैया? अबे सारे, तोहार मेहरारू तोहका मारत रही से, हैं? हाँ। अब वो भाग गए, तो जब वो मेहरारू न रहे तो मारे कहाँ से? अरे भैया, साड़िया से ज्यादा महंग मेहररुआ रही भैया हो। बे ससुर के नाती, अरे कतौ से फिर दूसर भगाए लाया। अरे नया साल आवत है, ढेर जने के ब्रेकअप होई, जानता है कि नहीं? हैं? ढेर जने के जान ले गिफ्ट के बिना बवाल होइ जाए, केउ तो मतलब फोन तोड़ रही है, केउ कुछ कइ रही है। यही में जानता है मौका साधा, ऐसे अंदाजा तो रहा बस, अगर ठिकाई गया तो पड़ोसिन के मेहरारू भगाए लाया। भैया, मंगरुआ कैसे रहे? मंगरुआ, मंगरुआ के मेहरारुआ? हाँ। अबे साले नहीं के, अगर अपने घर में आग लगवावे क होय तो ओका लिया के आया तू। बताइ देत ही, ओकरी के मुल्ला खेबे तो जान ले तोहार आधा मुँह करिया होई, इतना करिया बा। कोयला खदान से निकरी है। जाए दे भाई, का करी, चली देखी घरा। ए भैया, घरा तो तू जात है यही है, लेकिन हिसाब किताब से जाया। सब यही कहत हैं कि जौन आटे एक मन से धुए, सब एक चाल बीसी करे है, पता नहीं भाग गए है, कतहूँ लइ जाए गायब कइ दे है। अरे बतावत, हम कोनो जादूगर है ना कि उनका गायब कइ दे, पिटारे में से हेराई जइहैं। ना, तोहार दू जने के झगड़ा भय रही भाई, यही से सब शंका करता है। अब भले करे भाई, हम अपने मेहररुआ का आपन टेढ़ुआ वाला खेतवा भाई बेच के जौन आटे, ओका बनवा दीन सब। नाहीं भाई, हमहू के मारत ना, उरसिया गे रही से। अरे यार भैया, का बताई यार, बतावा, हम ससुरी कही जौन आटे एक महीना काम करी तो 9000 कमाई थी, अब हम 5000 के साड़ी खरीद देब तो राशन पानी कहाँ से चलत यार? यार, सबसे ज्यादा समस्या ना वह जान ले रामचंद्र के मेहररुए करे बा। एक काम करते हैं, चलते हैं उनका गिराए के कचरी। चला, पहले मेहरारू बाद में देखब, पहले उनका देख। चलत बताई। का हो भाई, हियाँ आवा यार। का बाटे यार भैया, कतौ काम से जात रहे, तू सब टोक देत है, हमका लागत तबे हमारा कामे ना होता है। अरे नाही, कहत है तोहार मेहररुआ मिली कि नाहीं? ना मिली यार, उही के हेरे जात है यार। का बताई भैया, ये जान ले बड़े कष्ट में है हम। ससुरी कहीं ठंडी में रजाई जुगाड़ करे तो लुगाई हेराई। अबे चुप रहो यार, काहे रोवत है बे? का करी यार भैया, मया लागत है। ऊ बा तोका छोड़ के चली गई बा, ऊ ना रोवत क्या, यहाँ रोवत नहीं आ जानता, गदेला बनी यहाँ से। तो का करी यार, बता, बता। अरे धीरज रखा, ऊ न मिले, दूसर मिले यार। अब की ठंडी बाद अगले ठंडी में तो फिर बियाह होए। नहीं यार भैया, ये ठंडी है जैसे बढ़त है ना, वैसे हमार करेजवा दुबकत है भैया। मेहररुआ गए, ओके कष्ट ना है ना, पर रोज जौन सबेरवा उठ के ठंडे पनिया से बर्तनवा माजे के परत भाई, तो कबो कबो कपड़वा धोए के परत ना, कष्ट ए बात का है। कभी मेहरारू में कुछ ज्यादा मजा रहत का? नाही यार भैया, कमवा नाही करे के पड़त, अब है पूरा घरे काम करे के पड़त है। अबे तो कमवा कई लेवे के रखा, रोवत क्या? हमरे तो मेहरारू ना, हमार बियाह ना, हम तो ना रोवत है, हम तो कौन तरह ठंडी बितावत है अपन। तू का जनबे भैया, जब कबो बियाह बावत तो जनते कितना सुख रहत है। कबे सही सही? और का यार? तब तो फिर हम अपने बाबू कह दी ही ठंडी में बियाह कर दी। बियाह ना करे ना, हमरी खान छोड़ के चली जाए तो रोबो करबे तू। तब का कहत क्या कि बहुत सुख रहत है एकदम, वो बताओ बे सुख रहत एकदम, का बे जानतो कि हमरी खान तू रो गया। जाए दे, अच्छा ही बताओ, हियाँ का करे साफ करत रहा? अरे हियाँ ऊपरी पथी है ना हमरे अम्मा। अच्छा बताओ, आज हमरो मेहरारू हो तो हमहू कतो जौन है एक कोने साफ करत होई, तू परी पात है बिना। हम तो कहत है बे। हाँ। पता करे तोहरे साढ़ू के जान भाग के गए हो। साढ़ू ना भगाए बाटे न, मैं छोटको भाईवा लाई जबा। अच्छा वो बेवड़ुआ? हाँ यार। अरे भगवान हो। अब सरवा पता ना कौनी बिली में घुसुर गया है, कुल हेर ते देखाते ना बा। एक काम कर। का? पता करते अपने की तो मामा की, की तो मौसी की होई। कतो ना गा, इहाँ बुआ जौन आटे सड़ुआने फुफुआ उरे कुल पता कैली। तो कहाँ सार के होई? हमका लागत सार लाइक परदेस निकल गया का यार। जात है भैया। जा। और जिंदगी बेकार है मेरा ना।